का भइया, का सोचत हो? जौन सोचत हो, गलत सोचत हो। केउ मार के घर वर से नाहीं निकारे बाय, जान्यो? अरे, 4 दिन से बिजली नाहीं आवत है, 4 दिन से बिजली। बहरे सूतित है तो बहरे नाहीं सूत पाइत है, और घर में सूतित है तो मच्छर काटत हैं, और गर्मी लागत बा। 4 दिन होइ गए भइया, बिजली नाहीं आ है। लेकिन भइया बाबू का करी, बैरिया तो यहूँ नाहीं लागत बाय। का करी, बोलाई सुखवा सारे कहिए ठेलवा लइ चले दौरावे यहर वहर, तो के जाने बैरिया लागे। ए सुखवा, कहाँ है रे? यहो सार नाहीं सुनत है। अरे सुखवा, कहाँ मर गए रे सारे? तोरे नानी के पाए लागू, कहाँ मर गए सारे? का हुए भइया, का हुए? अरे बनवारी भइया, तू यहाँ बैठा लेटा हो दादा। देख सारे, 4 दिन होइ गए, पूरी रात जागत, लाइट नाहीं आवत है जाने, और गुड नाइट लगाइत है लइनिया प्लगवा में, ओहो सार काम नाहीं करत है। मच्छरवे कुल निश्चिंत होइके आराम से आवत हैं, गोड़वा उठाइत है तो मुड़वा में काटत हैं, और मुड़वा तोपित है तो गोड़वा में काटत हैं। रात भर चैन से सारे सूते नाहीं दियत हैं। तो एक काम करत है आज से। भइया तब बताओ, काव करे क है आज से? यही लागे से करी सरवा हम। एक काम करत है, यहाँ से देख, कौनो बिजली वाले अगर जाएं, कौनो बिजली वाले जाएं, तो चाहे बिजली चेक करे वाले हों, चाहे मीटर चेक करे वाले हों, चाहे विजिलेंस वाले हों, चाहे जे हों, वन्हें पकड़ के लाओ। और यहो नाहीं, जबरदस्ती मार नाहीं करे क है, प्यार से पकड़ के लाओ, आव भगत कइ के लइके आओ, आओ भइया, हमरे घरे रुको, 2 रोज खायो पियो, और ओकरे बाद में सूत्यो, तब जाओ, आव भगत से लइके आओ। वन्हें प्यार से लइके आओ, भइया आज हमरे घरे रुक जाओ। 4 दिन वन्हें जैसे हमरे तड़फित है बिजली कत्ती, वैसे 4 दिन प्यार से रुका जाई, तब सरऊ कोन्हो पता चली कि बिजली ना रहे पे कैसन महसूस होत है। भइया, हम तो सोचित हई ना कि जैसे यहर से गुजरे केहू बिजली वाला, तैसे बहाय के लबेद्दा मारी और हाथ गोड़ टूट जाए सरऊ लोग के। सरऊ नहीं के, बहुत अकिलदार नाई भा हव, हैं? कंडा यस मुँह लइके। अरे सरऊ मार के लबेद्दा मार देबो, हाथ गोड़ टूट जाई, तो जौन खम्हा पे रात रात चढ़ के बिजली जोड़त है ना, वो नाई आई, 1 महीना तक बिजली नाई आई तब, जान्यो, बिजली बिना तरस जाबो। समझ्यो? ऐसन अकिल ना दौरावा करो। बिजली वाले भइया बहुत मेहनत करत हैं, आधी आधी रात के जाए के फाल्ट हेरत हैं, पानी में हाली हाली जाए के फाल्ट हेरत हैं, बहुत मेहनत करत हैं। रतिया के कट जात है लइनिया तो खम्हो चढ़ चढ़ जाए जोड़त हैं, बहुत मेहनत करत हैं, जान्यो। अब लेकिन का करबो, जर्जर होइगा है तार उर, कुल खम्हा होइगा है जर्जर, अब कुल हालत होइगा है खराब, तो का करबो? अब जियरा जर जात है तो यह गुस्सा लागत है कि लायक उन्हें बैठाई 4 रोज घर ही, और बिना बिजली के जब उन्हू लोग रहते तब उन्हें लोग का पता चलत कैसे बिजली आवत है और कैसे जात है। लई आवे वन्हें घरे, आव भगत किया जाए, साथे साथे रात भर वन्हें जगावे और जागा जाए, तब वन्हें पता चली। भइया, तब भौजी जान पावे कि ना जान पावे, ई बताओ हम्मे। कमीना सारे, कंडा यस मुँह लिहे। अरे वह जान जइहें तो खनवा के बनाई सारे, तय बनइबे का? भौजी हो, अरे या भौजी, हियाँ आवो। अब देख सारे देख, हमरे तोरे बतकही में उनका कौन काम बा? उन्हें ना बोलावा कर सारे, उनका कौन काम बा? वह का करिहें आई के? इहे तोहार सुखे आदत ठीक नाहीं हुए। हाँ, अब मने हमरे तोहरे बतकही में उनका कौन काम बा? वह का करे कहिहें? अरे सारे, वह हँसी मजाक नाहीं समझती, हँसी मजाक में वह फुरकौवल कइ दीहैं। भइया, तू नाहीं जान्यो, भौजी रहिहैं तब और मजा आई। भौजी ज्यादा मुर्चा थामत ही, जान्यो। का हुआ सुखे भइया, का बुलायो है? अरे भौजी, हम नाहीं बुलायन है, यह निरहू भइया बुलाइन है तुहैं। नाहीं हो, हम तुहैं नाहीं बुलायन है। हैं? ई सार पक्का झूठा है। मने हम यहाँ बैठा है चुप मारि के, हम तुहैं बुलायन है? हैं? हम तुहैं का करे बुलाई? तुहैं नाहीं हम बुलायन है। का बुलाए हो? अरे भौजी, निरहू भइया बिजली विभाग के आदमिन के कुछ करे किहाँ कहत रहे। का बिजली विभाग के करबो हो? का करबो हो? बताओ तनी। अरे नाहीं, बिजली वाले कहित हई रात रात के बहुत मेहनत करत हैं, जाए जाए पानी में खम्हा पे चढ़ चढ़ जोड़त बाटे, रात रात भर फाल्ट हेरत हैं, बड़ी मेहनत करत हैं। तो यह सोचत रहन कि लाए के एक दिन बुलाए के घरे खाना वाना खियाई देई और का हो। तो तू ही बनाए खियायो पियायो, हम नाहीं खाना बनाए खियायो है पाइबे इतना गर्मी में, यहाँ जान्यो कि नाहीं जान्यो? हमरे बस की बात नाहीं है। तब तो तुहैं हम कहाँ कहन है कि तू बनाओ खियाओ? सुखवा बुलाई, सुखवा बनाई, खियाई और सुताई। हमहू खाब, तुहू खायो, और सब खइहैं जे जे रहिहैं। निरहू भइया, हम तो ना बनइबै, हम नाई बनाए पाइत है खाना वाना, और बनइबो करित है तो आधा कच्चे रहि जात है, जान्यो, तुहीं क बनावे क परी खाना वाना। कच्चा किहे रहत हौ, हैं? ई गर्मी मिहाँ ना बिजली रहे ना पंखा रहे तो का कइ के कहिए? वही गर्मी में मरत रहेन घर में। देखो, हम तुहें जानित हई कि तू घर का अकेले काम नाई कइ पावत हियो, ना घर के काम सुद्धे से कइ पाओ, ना खेते काम कइ पाओ सुद्धे से। यही नाते तो तुहसे कहित है। काव कहत हौ? काव कहत हौ? बताओ तो तनी तो। तब बताई कि ना बताई? सही बताओ तोहरे लोग, तोहरे लोग सलाह दइ दियो तो तैसन कहो तैसन करी। अरे हम तो निरहू भइया कहित हई कि तू ना बताओ, ना बताओ, नाई भौजी और गुस्साइ जइहैं, जान लियो। नहीं, नहीं, सुनो, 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 काव ना बतावें, काव ना बतावें, पहिले ई बात बताओ। नहीं, नहीं, हम तो ई कहत रहेन ना कि एक ठू मेहरारू ले आई, बहुत नीक के, जौने घर के और बहरे के कुल काम उ करे। तो जाओ ले आओ, जाओ ले आओ, बड़ा मेहरारू लावे वाला बाट्यो। मेहरारू लइहैं, मेहरारू लइहैं, बड़ा सोहगग हौ नाई तू, मेहरारू ले आइबो। काम धंधा तो कुछ सपरत नाई, एक मेहरारू ही ओका बनाए और कमाए खियाए नाई पावत है, दूसर मेहरारू ले अइहैं। अरे निरहू भइया, तुहें अइसन कइसन तू कहि दिहो? अइसन जौन हँसी मजाक चलत रहा, जौन चलत रहा, लेकिन अइसे तू कइसे कहि दिहो? अइसन कुल बात नाई कहे के चाही। कंडा यस मुँह लिहे सरऊ, और तू काव सोचबे करबो? और हे सुनो हे मोटका, काव, काव, हम मेहरारू कोनो बियाह कइ के लावे वाली कहित हई? काम वाली बाई कहित है लाई के आवे के। कौनो नीक के मेहरारू ले आई काम करे वाली, जौन तोहार सुबास के लिए हम कहित हई। नाई तू रहइ दियो, इतना हम्मे सुबास ना दियो तू। हम्मे सुबास के जरूरत नाई है, जान्यो? हम कई खाई लेबै। भौजी, हमार बात मान्यो, यह घर मा मेहरारू नाई, मेहरारू के परछाहीं न परे दिहो, नाई तो तुहें दिन और रात रखावत बीती, जान लियो। तो ठीक बाय, काम सुखे करिहैं और तू करिहो। और हम तो कहत रहेन खनवे बारे बनावे वाली खाली ले आई, खनवे बनाई, कुछ तो सुबास पाई जाबू। देखो भाई, हम तुहें मोहाइत है और हमरे मोहाए में कौनो कसर नाई है। पूरा इलाका गांव जवार जानत है कि हम तुहें कितना मोहाइत है। हम तो तोहरे फायदा के लिए कहत रहेन, मेहरारू खनवे बनावे वाली ले आई तो तुहें तनी भर वरा मिल जाई और कहूँ से ओकर इंतजाम होइ जाई, ठीक है? अब हम्मे ना कुछ कही हुई, हम कौनो काम हम नाई कइ पाइब, जान लियो। अरे बड़की जिज्जी, ई का होई गए? दखिनहा, यह तोहरे बड़े जने कहत बाटे कि काम वाली बाई ले आई घर मा, ताकि तुहें काम न ढेर करे के पड़े। हाय रे मोरी जिज्जी, हाय रे मोरी बड़की जिज्जी, अइसन कब्बो न सोचो, कब्बो न सोचो घर में बाई वाई लावे की। हाँ, अरे बड़की जिज्जी, अइसे हमरे एक जने रिश्तेदार रहिन, वनहू बाई लइके आए रहिन, और यहाँ बाई घर के मलकिन होई गए, घर के मलकिन जे रहा उ बाई होई गए। जिज्जी, अइसन ना सोचियो, हाय रे मोरी मैया। अब हमरे समझ में आए, अब हमरे समझ में, हाय रे मोरे दादा, अब हमरे समझ में आए। सुखे तनी बगलिया आओ तो, ई ठेला वाला सही तन्ने हम ढकियल दे चला जावा ही गड़हवा में है। देख सारे सुखवा, हटे ना तराही में से, हटे ना, हटे ना, नाहीं कहूँ अद्धा अद्धा उठाए के मार दिहैं और लागे खोई तो तोरही लागी, तै सारे हमसे मजबूत है। भौजी, निरहू भैया का ना मार्यो, ना मार्यो भौजी, निरहू भैया का। अरे भौजी, ना मारियो, ना मारियो भौजी, निरहू भैया का। ए सारे नहीं कहे, तै मीनहा करत है कि इशारा करत है रे? भैया, हम तुहें बचाइत हई और तू हमरे ही ऊपर इल्जाम लगावत हयो। अरे बचाओ रे सुखवा, सारे ही कौनो ठेलवा खींचत बा कि कौनो ढकियलत बा रे। अगवा से कौनो धक्का उक्का दिए, हम देख नाहीं पाएन रे। अब देख सारे देख। अरे निरहू भैया, हम नाई ढकियलन हैं।